बिटिया, बैग अब नीचे रखी दिया, अब अपने नैहरे आइ गए, अपने घर मा। ओ अम्मा, लिहे रहेन ही मइहाँ थोरी जौन है कि पट्टी जौन है धइ लाइन है, हमका बजरिया में कुछ मिलबे नहीं बा, वहीं पट्टी जौन है रस्ता में, ठेलिया में जात रही बिकाए, तो हम कहेन हमरी बहिनिन कइहाँ सबका मूंगफली का पट्टी बड़ी परसंग आवत है, तो वहाँ ले आएन। अरे दीदी, सही करे पट्टी ले आई, हमार बहुत दिना से खाए का मन रहा। ला दीदी निकार जल्दी से, हमार खुदे बहुत दिना से खाए का मन रहा। निकारित बहिनी, तई हमार दोनों बहिनीवन का आइ जाए दिया, हमार भैया का आइ जाए दिया, कहाँ है सब? दोनों बहिनीवा गई खेते चना का साग टूराई। अच्छा, अच्छा। ए अम्मा, आज समझा हमहू आइ गएन अपने ससुरे से, आ सब कऊ एकंठा है, खाली बड़कई दीदी नहीं आई, वो बेचरिया आई जाती, तो समझो आज बहिनी बहिनी मिलके पार्टी होई जात है। दीदी, पाँव छुई। आइ गए सुनील, तुमहिन का इंतजार ही करत रहन। भैया खुश रहा, बने रहा, नीके रहा। अरे बहिनीवा, चाय वाय बनाई दे के अपनी दीदी के चाह ना पियई है। बस दीदी, बनाई थे, रोटी पोए रहन दुठैया, हम कहन दुठैया और रह गई तो फिर बनाई, ये लग गई चढ़ाई दई। आओ जीजा नहीं आए दीदी? कहाँ जीजा के तुम्हरे टियमई कहाँ? कही त रहन चलत, कहत रहे तुमहिन घूमो नैहरे, हमका तना छुट्टी नहीं। ए भैया सुनील, कही त रहन आज सब बहिनीवा आई गई, आ हमहू हन सब जने हन, बड़कई बच्ची कइहाँ अपने बहिनी का आन लऊ तू, त कम से कम आज सब बहिनीवा जौन है छाहो की छाहो बहिनीवा के बीच में एक हमार अकेला भाई, सब जनी मिलके अपन कुछ बनावा खावा जाते, बढ़िया पार्टी होई जाते, सब बहिनी बहिनी मिल जाती त कतना नीक लागत है, का नहीं अम्मा री? अउ का भैया, ला आवा नी ला जाए दीदी का। हाँ, बड़कई बच्ची का हमहू का बड़ी याद आवत है, बहुत दिना से नहीं आई। अम्मा, गाड़ी के चाबी दिया है तो हम जाबे, हम साइकिली वाइकिली से ना जाबे, एक तो वैसे भी मोटी है, साइकिली में बैठ के उनका हम खींच नहीं पाई थे। अरे भैया, अपनी बहिनी का मोटी मोटी ना कहवा कर भैया, हैं? वो बचपने से वही तना है। अच्छा ठीक है, चाबी हम दिहे दई तो ले आओ, लेकिन अपने बाप से ना बतायो कि हम मोटरसाइकिल से गए रहे, नहीं तुमका खवाई है। ठीक भैया, जा ले आ जाए, त सब जने साथ में खाना खावा पिया जाई। फोन ना करिस, अचानक पहुँचिस, आ सरप्राइज दे दिस, कह दिस कि बच्ची आई हुआ, जौन है कि वहू आई छोटकई जनी, आ चलो बुलौती है, आई जइहे चाहे एक रात का, रात भर अपन बतलावा सब जनी। हाँ, सबेरे हमहू अपने ससुरे का निखर जाब वहू। अच्छा ला अम्मा चाबी ला, हम जाई लग्गेन लेके आई आने के। अरे भैया, वही जौन है खूंटी टांगी, वही पहिया एक झोरिया टांगी, वही झोरिया के अंदर धरी है। हाँ, हमसे बिना पूछे औरे दिन ना निकाल लिया, जाओ ले लिया जाए चाबी। अम्मा, चाबी देते तो 200 रुपया दे दे पेट्रोल डरावे के पैसा। अब यहाँ पैसा ना तुमका जुरी है दीदी का नहीं खाती ना पेट्रोल डरावे के हम पैसा दई। अम्मा, अरे तुमहू जनतू, हमहू जौन कमाई धमाई थोड़ा बहुत तो हमरे तो खर्चा रहत है। देखे बच्ची, अबहीं न बियाह भा, न शादी भवा, हैं? न दुलहिन आई, न लड़िका, न बच्चा, अबहीं के खर्चा बाढ़ेगा। सही कहे रे अम्मा, जब भौजी आई जाई तो कब तक खर्चा बाढ़ी जाई भैया के। अच्छा चला सब जनी मजाक ना उड़ाओ, हम जाई जाई आने के लइके आई था। ए बहिनी, तनिक दांते अंदर कर लीन करब, काल का शादी बियाह होई, यह आदत तोहारी परी रही, ठीक है? ए दीदी, जब हमरे दतने का पीछे परेशान रहती। अपर्णा वाजपेयी बहिनी कहती रही कि दांत बड़े नीक लागत, ये खातिर सबका देखावा करी था। का बहिनी बच्ची, तुमहू अपर्णा वाजपेयी बहिनी, हैं? दांत नीक लागत, यही तना हमार बहिन अपने ससुरिया जाई त इतना काढ़ा करी दांत फिर, हैं? ससुरे वाले का कही हैं? सही कहे रे दीदी। ननद रिसियाई गई, ननद रिसियाई गई, अब का करी हो? ननद रिसियाई गई, ननद रिसियाई गई, अब का करी हो? ननद रिसियानी बम्बैया में बसी गई, ननद रिसियानी बम्बैया में बसी गई, वकीलन से फंसी गई, वकीलन से फंसी गई, अब का करी हो? वकीलन से फंसी गई, वकीलन से फंसी गई, अब का करी हो? ननद रिसियाई गई, ननद रिसियाई गई, अब का करी हो? ननद रिसियाई गई, ननद रिसियाई गई, अब का करी हो? चली भैंसिया कहिया बांध दई जाए सरिया से निखार के, मारी हुए जड़ात है गुर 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 गुर, घामे में ती बांध दिया बेटा तो सही रही। लिया हमार दीदी तो हियाँ मिल गए। चल चल हट हट। अरे दीदी, ओ दीदी। अरे भैया सुनील, बिना बताए कैसे अचानक? सब बढ़िया तो है? गोड़ धरी दीदी। खुश रहा भैया, बने रहा, नीके रहा। अरे दीदी, सब बढ़िया, सब कुछ ठीक है, बस ये तुमका आना आयन है। आज नहीं आयो का भैया, कौनो प्रोग्राम है का कि बियाह या तोहार तय होइगा? अरे दीदी, तुमहू बियाहे के बातें करतू है। अब गाड़ी पर सब कुछ बतलाई लिया, हाँ, भीतरे न बोलाई हो। अरे भैया, यहाँ भैंसिया बांधे जाइत रहन, तुम चलो, सास दुआरे बैठी, हम आइत है बस भैंसिया बांध के तो चाह वाह बनाई आए। ठीक है दीदी, तुम जौन है कि फिर बांधिया, हम चली थे भीतरिया। चला भैंसिया बांधिए तो फिर बातचीत करी अपने भैया से। अउ भैया, घर मा सब ठीक है तोहरे? हाँ अम्मा, बस दीदी का आना ही आना है। बस यहै तो बाकी बची गा रहे। भैया, कैसे पूछ के आने आयो आए? ना तो हमका फोन करेउ, ना तो अपनी दीदी लगे करेउ, ना तोहारी दीदी पूछिस हमसे आए, बिना पूछन पछोरे आने आए गयो। हैं? तुम्हारी महतारी के तनी अक्कल नहीं कि अपनी समधिनी से पहिले बात कइ लेई। अरे अम्मा, बस आजे भर का लई जाबे, छोटकई वाली दीदी आई अपने ससुरे से तो कहिन जाओ, आने ला जा बड़कई दीदी का यहाँ, बस एक दिन की खातिन। फिर कौनो दिक्कत नहीं ना अम्मा, का पूछे पछारे का, चले आन कि अपन एक रात रुक लिया है बहिनी बहिनी सब मिली। अरे भैया, चाहे एक रात रुके के होए, चाहे घंटा भर एक रुके के होए, हैं? कम से कम सास आहिनी घर मा, हैं? अबे मरी नहीं गयन भैया, जिंदा हन जिंदा। यहै तुम्हरे पंचन के घर के संस्कार हैं, हैं? कम से कम एक बार पूछे पछारे के चाही कि ना पूछे पछारे के चाही तुम्हारी महतारी का यहाँ, हैं? समधिनी बनी है, हैं? चार चार छह छह ठई तुम्हारी बहिनिया, तनी अकिल नहीं ना, हैं? कि बिटियन के ससुरारिन से कही बीती बात करी जात, बात करी जात कि नहीं? बिना पूछन पछोरे पठा दिन बेटवा कहिया, जाओ ले आजा बहिनी का आनी लाओ। अरे दादा, दादा, हमार भैया बेचारा आने आवा, भैया का चारी बात सुनाई दीन मैं सास। यह नहीं सोचती कि चलो नाते रिश्तेदार आई, इनके बेचारिन के कौन गलती। लिया भैया, चाय पी लिया सुनील। हे दीदी, तुम्हारी सास कत्ता चिल्लाती हैं। चुपा रहा भैया, हमका अपने हिसाब से जौन है पूछे दियो। सासू अम्मा, एक दिन की खातिन चले जाए दियो। हमारी छोटकईवा बहिनी आई बहुत दिन बाद अपने ससुरे से, ती चली जाए दियो सासू अम्मा। हम सब काम करके धरी उठाए के खाना वाना सब बनाए के जाबे। कहा तो और चना का साग वाग बनाई दई जौन है कि अपन जौन है काल तुमका साग वाग ना बनावे का परी, अपन जौन है वो तो दो चार रोज चलिन जात है। कह नहीं सासू अम्मा, बहुत दिन से हमहू नहीं गन, जाए दियो सासू अम्मा। ए सासू अम्मा, चाय पी लियो, बढ़िया अदरक वदरक डाल के लान, बढ़िया इलायची विलायची कूट के, तुम्हार एकदम मन खुश होइ जाई। भैया पतोहिया एकदम सही में मन खुश होइगा, बढ़िया दालचीनी इलायची सब चीज डाल के बनाए, एकदम मन गदगद होइगा रे। जा पतोहिया, जा अपने नैहरे, तोहू का याद करिहे कि का सास मिली रहे। जा, जा भैया, लइके जा अपनी बहिनी कहिया, दो तीन रोज रह लई। हे सासू अम्मा, आपका बहुत बहुत धन्यवाद है। हम बड़ी खुश हैं। हे भैया, जल्दी चाह पी लिया, तैयार होइके आए रहन, फटाफट चला जाए फिर। हाँ रे दीदी, जा तैयार होइके आ। अरे भैया, का बताई, तोहरा कबो कबो गुस्सा आई जाई त भैया, लेकिन भैया फोन फान कर लीन करवावे के पहले, ठीक है? मटके हमार चाय बनाए के दीस, एकदम मन गदगद होइगा। जा भैया, लइके जा, तोर बहिनी आए भैया, अधिकार है। हाँ अम्मा, वही तो। देखे भैया, बस तुम्हारी बहिन किंचौ दिया न लगाई नैहरे जाए के नाम पर, 2 मिनट में रेडी होइके तैयार होइके आई जाए। देखे भैया, हम कही त ना रहन के बा 2 मिनट में आई जाई, देखा तुम्हारी बहिन कत्ती फुर्ती देखाइस। अरे अम्मा, हम कहा ला जल्दी निकल चली, अपन बतलाए के मौका मिल जाई, कालिन लौट आउबे, रात भर रुकबे। नहीं रह ली दो तीन दिन, जा। हाँ दीदी हो, बैग खोपड़ी पर ना रखा भाई, हम देखो बांधे लई मोटरसाइकिल में, चाह तो पीबे नहीं भन मारे खुशी, जल्दी से पी ले। अच्छा, आहा, हमारी दीदी के हाथे का चाह पिया बहुत दिन होइ गई रहे। का चाय लाजवाब बनावती, मन खुश होइ जात। अच्छा फिर चला दिया अम्मा। जा मोटकी जा, हियाँ का टेंशन ना लिहिसु। थोड़ा थोड़ा अपन उठी बैठी हम कर लिया चारा पानी भैंसीवन का, जा। ठीक है सासू अम्मा, ध्यान रखे फिर। चल भैया हाली से। चल दीदी, सबका वो अनाथ है। ए अम्मा, आज हमार पूरा परिवार नैहरे के एक साथे है। छहो बहिनी हमारी, हमार महतारी, हमार भैया सुनील। हाँ बच्ची, जब छहो बहिनी तू पंचे इकट्ठा होइ जातू है, हैं, तो बड़ा नीक लागत। दुई जनी शादीशुदा, चार जनन का बियाह करे का परा है भाई, लेकिन दोनों जब शादीशुदा वाली दोनों बहिनी में आई जातू अपने अपने ससुरे से, तब हमार परिवार समझा पूरा होत है। अरे अम्मा, इनके सास तो अवइन नहीं देत रही, बड़ी नाटक डरामा करे रही, फिर खुश होइगा दीदी चाह पियाइस तब। अरे भैया, वो वही तना करत है। अच्छा, एक बात बताओ, आज सब जने इकट्ठा हो, अब सुनील भैया का नंबर अबकी बियाह कर दियो अम्मा। आखिर हमारी दो बहिनिन से छोटी सुनील भैया ही, वही की बाद ही सब बहिनी आई, तब सुनील भैया का नंबर है, अब नौकरी पाई गए, अब करो ना बियाह या। कहा तो अपने ससुरे में के लड़की लगाई, बहुत अच्छी है, सहूर सलीका का है। हाँ तो ठीक तो है, लगावत ना जाओ। अरे दादा, दादा, अगर दीदी बियाह लगाई दिया है तो हमार गर्लफ्रेंड का का होई? वादा तो वैसे करेन बियाह करे का हम। अब कसक बताई सबके सामने हम। का भैया सुनील मारे टेंशन में कसक होई गए बियाहे के नाम पर? अरे सुनील भैया शर्मात होइहैं दीदी ना। का भैया शर्मात बिटीवन की तरह है? अरे नाही अम्मा, वैसी कौनो बात नहीं ना। फिर कैसी बात है भैया? हैं? कौनो तुमका लड़की वड़की पसंद हुए तो बताई दियो। आजकल इमा कौन शर्मावे छुपावे का बात है। लव मैरिज तो दुनिया ही कर रही का नहीं अम्मा? बताई दिया तो अम्मा जौन है कि वह लड़की के साथे कर लेहैं, काहे ढूंढे हारे के परे? दीदी, का बताई, अइसन कौनो बात नहीं ना। ये भैया सुनील, अब छुपाओ ना, अब तुम्हरे ना बात जौन जबान लड़खड़ात है, वही सब जने जानी गए, पक्का तुम्हारा गर्लफ्रेंड है। कहे भैया, तोहरे जान में बिटिया होए तो बताई दिया, हम पंचे देख सुनी आई सब बहिनी, हम पंचे अपन जौन है कि राजी खुशी से बियाह होइ जाए, ओमा छुपावे वाली कौन बात है? हाँ अम्मा, जौन है कि एक है हमारे साथे पढ़त लिखत रही, तो उनका बहुत दिन से, 4-5 साल से हम लोग जानी थे, एक दूसरे से वादा करेन, प्यार करी थे कि हम शादी करबे, तो न होते तो सब जनी एकंठे, सब बहिनी, दीदी आइ गई बड़कई, काल देख सुनियो तो उनके घर वाले तो राजी बियाह करे के सब जने। देखा, चोर पकड़ा गवा। चलो अच्छा ठीक है फिर अम्मा। हाँ अम्मा, जब सुनील के पसंद के लड़की है तो ऐसी वैसी हारे ढूंढे के कौनो जरूरत नहीं। अब बहिनी बहिनी एकंठे हैं, काल सब जनी चली देखी आई चले। हाँ, लड़की लुड़की अपन बातचीत करी आवा जाए, पक्की पोढ़ी करके अपन कई दीन जाए शादी बियाह। तुमहू कहीं थोड़ा आराम रही, आ धीरे धीरे जौन चार ठे बहिनी बची हैं उनके अपन करा निपटावा जाई। ठीक है भैया, फिर बताई दिए लड़की वालेन से, अपन काल्हि आवत जाबे हम सब जनी, एक ठे गाड़ी कर लिया भैया किराए पर बुक कर लिया, सब जनी अपन बैठ के चला चला जाई। ठीक है अम्मा, हम देखा बहिने बात करके आई थे। देखे कत्ती जल्दी भैया भागी उठ के। हे भौजी, यह वाला सूट पहिरेन तैयार भएन, सब जने अउते हुइहैं अब। हाँ, बढ़िया तो लागत, हरियर हर लाल मइहाँ मिक्स बढ़िया कॉम्बिनेशन है, बढ़िया है जौन है, यह पहिर के निखरेउ। हम जल्दी से चाय पकौड़ी बनाए दई थे, और लइके जौन है नाश्ता वास्ता दिहो सब जनन का। ठीक है भौजी। ए भौजी, आज हम बड़ी खुश हन, जैका हम चाहित रहन दिल से, जैसे हम प्यार करित रहन, वही के साथे हमार बियाह हुए जा रहा, हम बहुत खुश हन। और का, कम से कम हम पंचन के लव मैरिज नहीं भए, तुम्हार तो लव मैरिज हुए, कितना अच्छा लागत है कि जैका चाहो वही से जौन है बियाह होई रहा। हमारी नंद खुश रहे, और का करे हमका। अरे हमारी बिटिया तैयार होई गई। हाँ अम्मा, देखो हम ठीक लागी थी ये सूट पर। अरे हमारी बिटिया के ऊपर सब रंग खिलत है। हाँ, हमार बिटिया गोरी गारी है, कौनो कमी थोड़े है हमारी बिटिया के अंदर, आय? कतनी नीक लागत है। जा रे पतोहिया, जौन है पकौड़ी उकौड़ी बनाई दे जा, चाहवा बनाई दे जा, हमार बिटिया वही के लइके निखरी। आज हमहू बड़ी खुश हन कि चलो ठीक है बिटिया, बताए के कम से कम बियाह कर रही हूँ। आय जहिका चाहे माने दाने, तो लव मैरिज होई रही, कौनो बात नहीं, लेकिन हमें पंचन के राजी सहमति से होई रही। अरे बहुत अच्छे लोग हैं अम्मा, जो सुनील है ना, बहुत अच्छा स्वभाव उनका, बहुत अच्छा। आप एक बार आप लोग मिलो, देखते रह जाइए सब जने। चलो अच्छा सासू अम्मा, हमहू जाई जौन है पकौड़ी उकौड़ी बनाई डारी जाए। अरे राम रे राम, अतनी लंबी फैमिली हमरे बिटिया के ससुरारी वाले रही हैं का? माफ करे बहन जी, लेकिन पूछी थे, आप लोग पड़ोसी अही का कुछ जने अही मा? अरे नाही बहन जी, पड़ोसी नाही, ई जौनी वैसी बगलिया खड़ी चार ठे, उन्हा हमार बिटिया ही, दू ठे ऐसी जौन खटिया बैठी धोती पहिने, उन्हा हमार बड़ी बिटिया ही, शादीशुदा, छह बहिनी है कुल, छह बहन के बीच में हमार बेटवा अकेला है सुनील। अरे भाई, अब हमरी हुए वाली भौजी के बुलावत जाओ। अरे राम रे राम, हमार बिटिया तनी जनन का खवाई पियाई कैसे रही घर मा? प्यार तो कर ली सुनील से, लेकिन कैसे निभाई यह प्यार, हमका तो कुछ समझ में नहीं आवत है। आप हुए वाली हमरी भाभी के तो बोलाई दियो, देख तो लई, नाश्ता पानी बाद में लावत जाए, बातचीत तो कर लई। हाँ बच्ची, बोलाई थे। बिटिया हो, आ जाओ। अरे भगवान रे भगवान, ई हमरी नंदे तो नाही कुली। ई सुनील बतउबो नहीं बा, इतना लंबा परिवार है कि तो टोला मोहल्ला के होई है। हे बिटिया, जैसे तो प्यार करे बड़ी गड़बड़ होई गई रे। ई सुनील कबो बताए नहीं कि हमरे छह बहिनी है। अरे ई तुम्हारी छाहो की छाहो नंदे आही तुम्हारी। का? ई हमरी नंदे आही? अतनी लंबी फैमिली इनके, हम कसक रहबै, कसक बनौबै, खवौबै अतने लंबे परिवार मा? अम्मा, हम का करी? हम तो बहुत पछताइत है। अब सुनील के अलावा हम बियाहो दूसरे से करे का नहीं कही थी, नहीं से प्यार प्रेम करी थे। अब हमरे लगे कौन ऑप्शन है? अब बिटिया का बताई हम, जौन तोरे सोचे समझे करो, और का कही, नहीं तो भैया मिनहा कर दे। अरे नहीं अम्मा, हम सुनील से बहुत प्यार करी, जान से ज्यादा हम चाहित है, हम इनका नहीं छोड़ी सकित है। अरे होए वाली भाभी, हमहू लोग से बात कर लियो, आपस में यहाँ बात करे जाए रही। मोनिका, ए मोनिका, अरे ई हमारी दीदी लोग आई, हमारी छोटी बहिनी आई, सबसे बातचीत कर लिए जाओ। सब लोगन की नमस्ते दीदी, और जितनी छोटी दीदी हैं, नमस्ते, नमस्ते। कह बच्ची नंदरानी, अतनी लंबी तुम्हार ससुरे का फैमिली है का? हाँ भौजी, का करी, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। ई छह की छह हमार नंद है। अरे राम रे राम, अतनी बड़ी फैमिली, हियाँ तो तुम्हें काढ़वा नहीं करत रहे, हमहिन खाना बनाए के देत रहन। कसा करिया बहिनी ससुरे में? का जानी भौजी, हमरे कुछ समझे में नहीं आवत है। हाँ, ले आप लोग पकौड़ी खात जाओ। बच्ची नंदरानी, हमरे साथे भीतरे चली हम। हाँ, हाँ, काहे नहीं भौजी, आप लोग बैठा जा, हम आ रहे ना बे। हमारी बिटिया बेचारी बड़ी टेंशन में है। अब का कहे, गुर का भरा हंसिया ना लीलत बने ना उगिलत बने। सुनील भैया, भीतरे जौन हमारी नंदा रानी बुलाए रही, आपसे कुछ अकेले में पर्सनल बात करा चाहती। जा भैया सुनील, जा कर लियो, जा देखो भाभी का कहवा चाहती। चलो भैया, बात कर लियो, चले। आइत है अम्मा अबै। हाँ बेटवा, जा। का या मोनिका, काहे भीतर बोलाए और काहे रोतू, कौनो दिक्कत है का? जौन बात हुए साफ साफ बताओ ना। अरे यार सुनील, हम तुमसे बहुत प्यार करी थे, तुमका हम छोड़ा नहीं चाहिए था, लेकिन बस एक दिक्कत ही है। का दिक्कत है? हमका ना बियाहे के बाद अलग लइके रहे, हम तुम्हरे इतनी छह सातों बहनिन के साथे हम नहीं रहा चाहिए थे, हम इतनी लंबी फैमिली नहीं बना खवा सके थे, ये लिए हम अलग रहा चाहिए थे बियाहे के तुरंत बाद ही। देखो, ऐसा है, अगर नहीं तुम हमें साथे, हमें फैमिली के साथे एडजस्टमेंट कर पाई रही हो, तो हम जिंदगी भर शादी न करबे, तोहे बिना हम रह लेबे, लेकिन हम अपनी इतनी अच्छी फैमिली न छोड़बे। हमारी बहनी हमका बहुत प्यार करती, जान से ज्यादा हमका चाहती हैं। दुई ठइयन के तो शादी होइ गए, रह गई चार ठई, उन्होंन के होइ जाई धीरे धीरे शादी ब्याह, लेकिन हम ना अपनी बहनिन से अलग रहवा चाहिए था, ठीक है? अब जाए रहन, कौनो बात नहीं ना, अगर आपका नहीं मंजूर है तो हम इतनी प्यारी फैमिली को नहीं छोड़ सकित। सुनील, बात का समझे कोशिश करो, हम तुम्हें बिना नहीं रह पउबे, हम अंते कहूँ बियाह करके ना खुश रहबे। अब हम का समझी? अब हमका समझे ला के कुछ है? मतलब बियाह नहीं भा पहले ना हमार फैमिली छोड़वावे चाहतू? हम ना जौन है कि इतना एडजस्टमेंट कर पउबे अपने बिना फैमिली। हमार इतनी प्यारी बहनी आज तक का एक शब्द, एक लफ्ज नहीं कहिन है केहू कहिया, आए, इतनी प्यारी बहनिन का हम अपने छोड़ द्याबे? उनका बिना उनका जाने सुने तुम ऐसे बोल दी हो। सबसे प्यारी हमार फैमिली है, बाद में तुम हो। सुनील, समझे कोशिश करो। अब का समझे समझावे के रहेगा, कुछ नहीं रहेगा। काहे नहीं समझते सुनील, हम अउ कहूँ खुश न रह पउबे बियाह करके। शायद हमें किस्मत में प्यार लिखे नहीं रहा। चलो अम्मा, बस अब बातचीत बहुत होइ चुकी। का होइगा भैया, बातचीत नहीं भई का मोनिका से? नहीं अम्मा, हमका रिश्ता ही नहीं करे। अरे ई का कहत बेटवा? तो 4-5 साल से बात करत कहत प्यार करी थई मोनिका से, ऐसे कैसे अचानक ही बियाह तोड़ी दी है? हाँ भैया सुनील, का बात होई गई? का बताई दीदी, मोनिका कहती कि बियाह करके हमका अलग लइके रहा, हम अतनी लंबी फैमिली के साथे ना रह पउबे, एडजस्टमेंट कर पउबे। और तुम्हें चार चार बहिनी हैं, वही रही हैं हमारे साथे, हम ना रह पउबे। दुई जनन के तो मान लियो शादी होइ गए, तभी खातिर हम मना कर दीना कि हमार फैमिली से, हमारी बहिनी से बढ़ के कुछ नहीं। इतना प्यार करतू तू मंचे, इतना हमका जौन है कि समझतू है, हम तुमका पंचन का छोड़ के उनके साथे अलग रही बियाह के बाद, ई हमका मंजूर नहीं। ई खातिर हम खुदे रिश्ता कैंसिल कर दीन। हे बेटवा, एक बात बताई, उनसे कहि दियो मोनिका बिटिया से कि जब तक चार ठई बहिनी तोहरी बियाहे कर रही जइहैं, जब तक तुम अलगे रहो, और जब चारिन का बियाह होइ जाई तो फिर चले आयो, फिर तो कम से कम हम साथे रहबे, हमका रिश्ता मंजूर, हमका कौनो दिक्कत नहीं बेटवा हो। हमरी बिटियन की वजह से अपन पंचन का इतना जौन है प्यारा रिश्ता ना खराब करो। इतने दिन से बातचीत कइ रहे सब जने, प्यार कर रहे थे एक दूसरे से, हैं? तो बिटियन के वजह से रिश्ता खराब करी हो? हमका पंचन का मंजूर है, कहि दियो, रह लिया है अलग, जाओ। हाँ भैया, हमरी पंचन की बहिनिन की वजह से रिश्ता थोरे अपन बिगाड़ दिया हम। अब का हम पंचे चाहित कि हमार भाई हमेशा उदास रहे? आखिर अंते कहूँ बियाह करिहो तो ना तुम खुश रहिहो, ना तो मोनिका खुश रहिहैं। ये लिए अपन प्यार पावा चाहत हो तुम, शादीशुदा कर लियो, अलगे रहे, हमका पंचन का मंजूर है। हमका पंचन का अपने भाई के प्यार से बढ़ के थोरे कुछ है। ठीक है, अगर आप लोग कहतू है इतना तो फिर। अब ऐसा है ना, हमार बिटिया इतनी लंबी फैमिली में एडजस्ट करिस नहीं कबो। नहीं बहन जी, हमका कौनो प्रॉब्लम नहीं। जब शादीशुदा होइ जाई, हमार चार बिटिया बियाहे के बची, इन्हन के बियाह होइ जाई तो रहिहैं यहाँ एक में। हम जानी तो तुम्हार बिटिया इतनी लंबी फैमिली में नहीं रही तो घबरात होई देख के। मोनिका रो रही अंदर बैठी, बुलाई लियो। अच्छा मोनिका, हम तुमसे शादी करे के लिए तैयार हैं। अरे मोनिका, तुम घबराओ ना, हम लोगन के इतनी लंबी फैमिली देख के तुम घबराए रही हो? तुम अलग रह जाए, कौनो टेंशन थोरे। हमारी चार चार ठे बहिनी है जिनके बियाह नहीं भा, वही अम्मा का ख्याल रखी, हम सब जने मिलके ख्याल रखब, ठीक? जब सबके शादी बियाह होइ जाई तो तुम रहो फिर अपनी सास के साथ अकेले। ठीक है, पर आप लोग बुरा ना माने, हम इतनी लंबी फैमिली में एडजस्ट नहीं करें कभी। तो फिर ठीक है बहन जी, फिर शादी पक्की समझो। हाँ बहन जी, पक्की समझो। अम्मा, फिर चला जाए हम पंचे आए, शादी वादी डेट फिक्स करके बतावत जइहें सब जने। बहन जी, अब दिया जाओ इजाजत, अब फिर डेट वेट फिक्स करके बतायो, अपन फिर कर देन जाई जल्दी से जल्दी। पता नहीं कहाँ रह गए सुनील, आवे तो कुछ बातचीत करी। का मोनिका, हमका मनातू रही हो? तिनी सब बहनीवन के लगे बैठी बतलाइत रहन, सब खूब हंसी मजाक करे में जुटी रही सब जनी। अब बुआ होरी आई बियाहे मा। हाँ, हमका आवाज आवत तो रही सब जनिन के। तुम टेंशन ना लियो मोनिका, अब हमार तुम्हार बियाह होइ गवा है। बस अब जब तक मेहमान है 2-4-10 दिन जब तक रह लियो, वही के बाद ही हम जौन है कि अपने दोस्ते से बात करें, फ्लैट किराए पे लीना है कस्बा में ही हम। फिर हुएँ रहे चले हमें साथे, हुआँ हमार ड्यूटी आसान है। आ हियाँ जौन है बहिनी वहिनी अपन ख्याल रखबे करिहें अम्मा कहियाँ, ठीक है? ठीक है सुनील, thank you हमसे शादी करे के लिए। तुम तो गुस्साए गए रहे, कहे रहे कि हम ना करबे अपनी बहिनिन का छोड़ के, लेकिन कैसे मनुहाए गयो। हमका यहाँ बात तब से जौन है कि पूछे पूछे करित रहेन, लेकिन तुरता भुरता बियाह होइगा, पूछे के मौका ही नहीं लाग। ई सब हमरे बहिनिन का देन है, हमार बहिनिन का देन, हमारे अम्मा का देन है। सब जनी कहिन है, हमारे पंचन के टेंशन ना लियो। आ हमहू पंचे तो यह चाहित है कि जौन है कि तुम हमेशा खुश रहो। जब तुमहिन ना खुश रहियो तो का हम पंचे खुश रहबै? इतना हमारी बहिनी हमसे प्यार करती, समझो। ये लिए कहिन शादी करो, अब हमारी चारियो बहिनी जौन है कि कहिन कि हम अम्मा का ख्याल रखबै, जब हमार बियाह होइ जाई तब भौजी रहिहैं साथे। आ तुम पंचे जाओ, अपन अलग रहा जाए, कौनो दिक्कत नहीं ना। हमार अम्मा कहिस कि अपन रहा जाए, कौनो हमका पंचन का इतराज नहीं ना दिक्कत है। अगर हमारी अम्मा ना कहती यह बात, हमारी दीदी ना कहती दोनों, तो फिर हम ना बियाह करी। सही बताई मोनिका, हम अपनी फैमिली से बहुत प्यार करी थे। लेकिन हाँ, वो तो है ही है, तुम्हारी बहिनी होरी तुम्हारी खुशी के लिए देखो इतना कुछ कइ दीन। नहीं, आजकल की नंदे तो खाली कहिहैं भौजाई आवे साथे न रहे महतारी के, कबो कहूँ जाए ना भौजाई इधर उधर। हाँ, वो तो है ही है, लेकिन हमारी बहिनी बहुत अच्छी हैं सब। वो तो धीरे धीरे तुम जानिन सुन लिया हो, कौनो बात नहीं, 2-4-10 दिन तबे रहबे करिहो, जब तक मेहमान, वही के बाद फिर लइके चलबे, ठीक है? हाँ, 2-4-10 दिन के बात अलग है, रह लियाबे। भौजी, अरे नहाए भई हुए तो आओ, निखरी आओ। दीदी, बस या उतर रहन, मेकअप करी तरहन नहाए के। अच्छा, अच्छा भाभी जी, कौनो बात नहीं, ला हम आरती उतार दई तो फिर जौन है कि गिफ्ट दई हम लोग जौन लायन है। गिफ्ट? कैसन गिफ्ट दीदी? गिफ्ट तो हमका दिए के चाहिए, आप लोग नंद आई हो। अरे बहू रानी, हमरे यहाँ नंदा जौनी बड़ी होती हुई भाभिन का गिफ्ट देती हैं, अपन अपन गिफ्ट दिया है, छोटी नंदन का तुम दे दियो। ठीक है सासू मम्मी जी। अरे हमहू का कहू गिफ्ट दई? सुनील भैया, तुमका जब दिए का रहा हम पंचे दे दीन, अब भाभी के बारी है। ये देखो, इधर बहुत बड़ा तोहफा रखा है साइड में, इमा सोने का हार है और जौन है सोने की झुमकी है और अंगूठी है। यह हम सब बहिनन की तरफ से है भाभी जी। Thank you दीदी। लियो भाभी जी, हमारी तरफ से यह टिकट है। टिकट? कैसा टिकट दीदी? हमारी तरफ से ये टिकट है कि गोवा घूम के आओ 2 महीना के लिए। जितना हमारे पास पैसा रहा, सब बढ़िया गोवा की ट्रिप में यहाँ लगा दीना है और जाए के 2 महीना एंजॉय करके आओ, ठीक है सुनील भैया? ड्यूटी कुछ दिन के लिए छोड़ो, भाभी के साथ एंजॉय करो। दीदी, सच में हम तो धन्य होइ गए। गोवा का तो हमार बहुत बड़ा सपना रहा कि हम जौन है बियाहे के बाद गोवा घूमे के मिले, लेकिन गांव देहात में कहाँ लोग बाग बिहा जात हैं। अरे भाभी, हम लोगन की तरफ से हनीमून टिकट आए। हाँ बहू, जाओ, हमका पंचन का खुशी होई, हमार बहू बेटे थोड़े दिन टाइम बितइहैं साथ में यहाँ। और सुनील, लइके जाओ बहुरिया का यहाँ, ड्यूटी के छुट्टी ले लियो कुछ दिन के लिए। हम तो धन्य होइ गए ऐसी नंद रानी पाई के, जौन की हमरे खुशी के बारे में आप लोग शुरू से सोचत आई हो, अपने भाई के खुशी के बारे में सोचत आई हो। हम तो धन्य होइ गए ऐसी सासू मम्मी पाई के, जौन सिर्फ हमरे खुशी के बारे में, हमरे जौन है कि पति के, अपने यानी बेटे के खुशी के बारे में सासू मम्मी सोचिन, अपने खुशी के बारे में आप लोग कुछ भी नहीं सोचे। हम तो धन्य होइ गए इतनी अच्छी फैमिली पाई के। हमार सब गलत फैमिली दूर होइ गए। हम सोचित रहन, जौन है कि एक दुई नंदन में तो भौजाई में इतनी लड़ाई हुआ थे, और छह छह नंदन है तो हम कसक संभरबे, लड़ाई कर पउबे, हम तो अकेले पड़ जाबे। लेकिन आप लोग बहुत प्यार करे वाला परिवार मिला है। लड़ाई के तो भूल जाओ नंदरानी, इतना प्यार द्याबे ना सब जनी कि आप भूल जइहो अपन मइका। अरे नंदरानी, अबे बैपरे कहाँ हमका पंचन कइहाँ। जब बैपरी हो तो जनिहो कितना प्यार करी थे हम पंचे। एक अकेले हमार भौजाई हो, प्यार न करबे तुमसे? अब जाओ, हम गोवा के लिए आराम से जौन है कि एंजॉय करो जाए। हाँ, जाए के पहले लेकिन हम भी कुछ कहा चाहित आप लोगन से। का कहा चाहतू बहू रानी? सासू मम्मी जी, ननद रानी, सब लोग, हम कहा चाहित कि हमार फैसला गलत रहा कि हम शादी के बाद अलग ही रहबे। हम अलग न रहबे, हम आप लोगन के साथ रहबे। धन्य होइ गए ना ऐसा प्यार पाए के, आप लोगन के साथ रहबे। हमका इतनी प्यारी फैमिली छोड़ के नहीं जाए के कहूँ रहे। हाँ सुनील जी, हमका इतनी प्यारी फैमिली, इतनी अच्छी अच्छी नंदे छोड़ के हमका नहीं जाए के, जौन बहन जैसा प्यार दिए। हम तो पहिलन कहित रहन कि हमरी बहिनी बहुत अच्छी हैं। सच में, तुम तो कहते रहे, लेकिन आज हम मान लीना कि हमरी खुशी के बारे में बड़ी नंद देखो और छोटी नंद सब लोग मिलके इतना महंगा तोहफा दिहिन, सोने का हार दिहिन, सब कुछ दिहिन। बड़ी नंद गोवा के पूरी टिकट कराए दिहिन, इससे बढ़ी के का होई? नहीं आजकल को सोचत ई सब। देखे भैया बाबू बहिनी लोग, जहाँ प्यार है हुआँ सब कुछ जायज है, चाहे बड़ी फैमिली हुए चाहे छोटी फैमिली हुए, मैटर नहीं करत। प्यार रहे के चाहिए बस। अगर दुई मुर्गी हैं, एक नंद एक देवर, अब प्यारे नहीं, रोज लड़ाई खाई होई तो उसे फायदा ही का? लेकिन प्यार है तो चाहे छह नंद हुए चाहे सात नंद, कौनो मैटर नहीं, सब अच्छा लागत है। बाकी आप लोगन का बहिनी होरी भैया लोग, आप लोगन का वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बताओ। और दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए चैनल का सब्सक्राइब कर लें, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट कर दिए। नहीं हो रही, इतना प्यार हम लोग दियन कि हमारे भाभी का फैसला बदल चुका बाहर रहे के लिए, अब हमारे फैमिली के साथे रही हैं। बाकी भैया बहिनी होरी, आप लोगन का वीडियो अच्छी लगी हुए तो चैनल का सब्सक्राइब जरूर करें, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है। और जौन है कि वीडियो का लाइक कर दिन करो, शेयर कर दिन करो अपने अपने सब चाचा नानी नाना नानी मौसी मौसा खिया बुआ फूफा खिया। बाकी बहिनी होरी भैया होरी दिया जाए इजाजत, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।